सुखवा सुन, आ रजाई जस मजा गद्दा में न मिली, आ रजाई जस मजा गद्दा में न मिली, आ पकौड़ी जस मजा समोसा में न मिली। आ याद है पकौड़ी के असर। हाँ तो भैया, स्वागत है आज के वीडियो में मजेदार धमाकेदार एंट्री के साथ। अब बनवारी पांड़े आ चुके हैं। हमका तो जनते है यार भैया, एमन अब बतावे के ना है। आ यार भैया, कल राती में बैठ के हम सोचत रहे, देखत रहे अपन स्टूडियो, कैसे का होत है। तो पता लग यार, बहुत भैया हरे कमेंट करे हाँ, हमरे दर्शक हरे कमेंट करे हाँ कि भैया, टॉप 10 लिस्ट जारी कीन जाए। तो भैया, अब सोचत ही, टॉप 10 लिस्ट जरूर जारी कीन जाए। अब हर वीडियो में टॉप 10 लिस्ट जारी होए। तो भैया, टॉप 10 लिस्ट में नाम लावे बिना जल्दी से जल्दी चैनल का सब्सक्राइब करके बेल आइकन दबाई ला और कमेंट करा कि जल्दी से लाइक करा और फेसबुक पेज का फॉलो करा। जल्दी से जल्दी, तो टॉप 10 लिस्ट जारी कीन जाए। तो भैया, आइडिया ठीक है कि नाय? ऐसे ही पता चले कि भैया, हमरे दर्शक हरे कहाँ से हमका देखत है, कहाँ से देखत है, के सबसे पहले देखत है। ओकर नाम जरूर लीजिए, जरूर बोलावा जे ओकर नाम। तो भैया, जल्दी से जल्दी चैनल सब्सक्राइब कर लिया, बेल आइकन दबाई के घंटा वाली बटन दबाई दिया और अपन दूसर का चैनल कॉमेडी काका हिंदी, उहू पे टॉप 10 लिस्ट जारी होए भैया। हाँ, तो जल्दी से जल्दी सब्सक्राइब करके बेल आइकन दबावा, कमेंट करा, लाइक करा, फेसबुक पेज का फॉलो करा, लाइक करा उहू का। जल्दी से जल्दी करा। हाँ, तो चलावा भैया, आज के वीडियो शुरू की जाए। आज ज्यादा समय न गवावा जाए, नहीं तो यार, बहन उबिया लगे काट देवे। भैया, फेसबुक पेज के लिंक डिस्क्रिप्शन में है, जाके चेक करा एकदम, धमाका मचा दे, शेयर कर दे एकदम, सबका बतावा, जल्दी से जल्दी। कहो बनवारी काका, का गोला द्याहा यार काकी का, मोटरसाइकिल दे दीन यहाँ, नहीं तो साइकिलो सही से चलावे के ना देतीन, कैसे आज मोटरसाइकिल दे दीन यहाँ यार, हमरे तो कुछ समझ में ना आवत है बनवारी काका। का बात है हो काका, बड़ा चुपचाप बैठा है, बतावत ना है, लागत है काकी का कुछ लायक दीन है, तबे दीन यहाँ। सुखवा सुन, रजाई जस मजा गद्दा में न मिली, रजाई जस मजा गद्दा में न मिली, आ पकौड़ी जस मजा समोसा में न मिली। याद है पकौड़ी के असर, पकौड़ी के जादू आटे। काहे लाओ चुलबुलवा का माई, पैसा दे, झोला दे, गाड़ी की चाबी दे, जाई लेके आई बेसन, घी, प्याज, मरचा, लहसुन, सब लेके आई, जल्दी से जल्दी पकौड़ी छान, खावा जाए गर्मा गर्म। याद है पकौड़ी के असर, यही बिना मोटरसाइकिल दीन है, नहीं तो दे कहाँ, हमका छुए ना देत, खरीदे रहे हम, हमरे बाबू के पैसा से, लेकिन हमका छुए ना देत। अरे बनवारी भैया, अरे बनवारी काका, अरे भैया, हमार तो न्योता पक्का, यानी आज हमका पकौड़ी खाए के मिले। अरे वाह, अरे वाह काका, मजा आ गया, मजा आ गया। खूब अच्छी वाली, चल के प्याज लेके आए, बेसन लेके आए, घी लेके आए, सरसों के तेल लेके आए। चला काका, अब मजा आ गया। बिन बुलाए मेहमान बन गए, अब पकौड़ी चली खाई। काका, जल्दी करा यार, देर जिन करावा यार, नहीं तो काकी बहन भड़क गई है, कहिए कहाँ चला गए। का कहे? सारे तू हमार खाजा पकौड़ी, तू सारे खाए लिहा कटहरे क कोवा, तोहका सारे हम कटहरे क कोवा न देब। बात करत है सार, तोहका ए बिना लिया के चलते ही सारे पकड़े के पड़े झोला, नहीं तो गिर गए तो चुलबुलवा का माई हमका डंडा डंडा मारे, यही बिना तोहका हम लिया के चलते ही, नहीं तो तोहका सारे हम अब भनक तक न लगे दीत की पकौड़ी बनावत ही, सार कहत है हम खाबे। अरे भैया, अब चाहे जौन हो जाए, सुखे लाल का पता चल गया है। अब सुखे लाल अब बिना पकौड़ी खाए छोड़िए थोड़ी। चाहे तोहका मिले चाहे ना, हम तो खाबे, हम तो भैया पक्का है खाबे। चला पहले सामान लेके आवा, नहीं तो ये सारा प्लान हो गया कैंसिल। चला चला भैया पहले बाजारे चला, देर का कहा, चला पहले भैया बाजारे चला तो बताई। अब भौजी के देखा कहबे, काकी काकी, खियावा यार जल्दी। का रे सुखवा, तोहका चले का है कि ना सारे? अगर हमसे ज्यादा कुतुन कुतुन पकौड़ी के बारे में करा, तो सारे तोहका ही नहीं उतार देब, उतार के हम चला जाब। अब बता देते हैं सारे, कि तो चुपचाप बैठा रहो। चल तोहका ये एक बीड़ा पान खिया देब, हुआई खाए के चुपचाप चला जाए घरे। अगर सारे ये आपन लोढ़ा अस मुँह अगर पकौड़ी की तरफ दिखाया, तो सहाय हम लोढ़ा अस मुँह न तोड़ दे तो बताया। ससुर के नाती पकौड़ी खइहैं। खाए लहा तू सारे कटहरे का कोवा। बात करत है सार पकौड़ी खाए। बनवावत नहीं अपना। सोचा सार फ्री का माल मिले, बनवारी काका बनवावे, सुखे लाल चापे, बात करता है सार। चुपचाप बैठा रहा, नहीं तो आप जानते हैं। अरे हम तो काकी से मांग के खाब भैया, आ तू देहा चाहे जिन देहा, हम तो काकी से मांगब, आ काकी हमका दे दिहैं, आ हमका बहुत मानत हिन काकी, आ बहुत मयात हिन, दे दिहैं। A few moments later. देख सुखवा, नान के गदेला खान जिद जिन कर, तोहका कहत ही सारे चुपचाप जा, चला जा घरे। अरे आज पकौड़ी ना बने, आज जब बने तोहका हम फोन कर देब। अरे यार, तोहका ना खियाउब तो केका खियाउब? यही बिना कहत ही जा, चला जा, आ जब बने तो तोहका हम फोन करब की बात करत हा यार। सुखेलाल, आ जा, बने तो पक्का है बता देब। अरे हम ना बताउब तो चुलबुलवा का माई, अरे चुलबुलवा का माई तो तोहका मयात है, ऊ तोहका फोन कर दे कि सुखे भैया आवा पकौड़ी छान दी नहीं, आज खाई ले। बात करत हा यार, ई नहीं कि देखा चल देखा, चलते ही नहा धोए सोब की बात करत हा। जा, जा सुखे बहिन, फोन करब यार जब बने तो। अरे नाही, नाही काका नाही, हमका तोहरे ऊपर 1% भरोसा ना है। आ तू पता ना बतावा कि ना बतावा। भौजी बनवत के हम महकत है। आ या देखा, आ हा हा, हवा आवत के है, आ खुशबू आवत के है, आ पकौड़ी छनत के है। आ हम तो बिना खाए जाब ना भैया। आ तू चाहे जितना हमका भगावा, लेकिन हम बिना खाए मानब ना। आ जाना, आ पकौड़िया हमहू खाब सही सही। सारे सुखवा, कहाँ महकत यह सारे? हमका तो ना महकत यह है। बात करत है। तोहका कहत ही, समझावत ही बिना तोहका प्यार से। आ जा चला जा, जौने दिन पकौड़ी छनवाउब, बारिश होइ देबे की? अबे परसों आंधी तूफान आ रहन, ओतने में रातिन के पकौड़ी बनावे। अरे यही बिना लाए के धाई ली नहीं कि अब जौने दिन बारिश होए, वही दिन गरम गरम छनवाउब, तोहू फोन करब। नहीं तोरे घरे पार्सल कर देब, खा ले की यार बात करत हा। जा घरे देखा सुखैया लखत है, बोकरी मैं मैं करती है। अरे जा जल्दी छोड़ा ओका चरे, आ उहो कुछ खाए पिए, तू अपने सारे खाए बिना लखत हा, अब बकरी मरत है, सुखैया हुआ बैठ के लखत है, आ तू पकौड़ी बिना लखत हा। कहत ही पकौड़िया लाई, छन गया है गरमा गरम, आ सुखे भैया है का, आ लेत आवत ही, ओरहू के लेत आवत ही। हाँ, हाँ, भौजी, यही, यही, आ हमहू के लेत आऊ। का यार, बनवारी काका यार, का झूठ बोला, एकदम सफेद, सफेद। अरे वाह, देखा पकौड़ी छन गया है, लाल, लाल। अब बात करत है यार, हम लेके आवा भौजी गरमा गरम। काका कहत हा हम तनिन के खाब, आ तनिन के लेके आई है कह दिया। अरे नाही चुलबुलवा के माई, अरे ढेर के लाए, ढेर के। ई सुखवा सार झूठ बोलता है, आ सार खात है, आ उल्टे में झूठ बोलता है कि काका के तनिक लेके आवा, आ सब सार अपना खवैया है, आ लेके आए, बराबर लेके आए, आ सुखवा कम लेके आए, लाओ, लाओ, खाए ले सार, यह खाए ले। ले, एक प्लेट में निकाल लाई, लेकिन दोनों ने झगड़ा जिन करा, बता देत ही, नहीं तो लड़े लगा पकौड़ी बिना, आओ निकालते ही गरमा गरम खा, ठीक है?